ए हमार पड़ोसी जौन है ने, गाजर इहे खनत है, दड़वा में कौन गाजर बोए हैं जौन दड़वा खन देहन पूरा। ई दाड़ है, इस मनई जाती है, इस पता चलत खेत उधर उनकर हवे, इधर हमार हवे, लेकिन माने नाई, पूरा खन देहन, पता नाई का एकरे अंदर बोए हैं। रुका, बात तो सही है। मुंशी मिलित पहिले। अरे कहा था ई कैसे हमार कुल लोथा दड़वा काटा था, दड़वा रहा सब पता चला, तू दड़वा काट देबे, का खेतवा पता चले। नहीं बोला, गाजर जब हम चली गए डाल के अंदर, का करी बतावा, अपन गाजर नहीं करे, तुम्हें डांट पड़ी बा, हमार गाजर बड़ा बड़ा कुल अंदर पड़ा बाटे। गाजर पड़ी बा ना, गाजर आपन चला निकाल लो, ओकरे बाद दाल बनाई दो, ओकरे अंदर कुल मुख बोई दे, उकिये तो ऐसे खींचम ना, पूरा दाल उखड़िए है। अरे बाप रे बाप! जा, जा, जा तू बोवा, गाजर बोवा, जा तू बोवा, उख बोवा, हम बांस लगा दे, बांस, बांस लगा दे, मिटवा तक खराब है खेतवा।